रानी, हम जानते हैं तू लाई है पानी हमरे बिना ना। झाड़े के पानी। झाड़े के पानी है? ए पप्पू के माई। का बाटे? कहाँ गवा पपुआ ई निकम्मवा? ई देखात नहीं ना दुआरे मोहारे, कहाँ छुछुआत है? कुछ पता है? का बाटे, उठते मान भगवान के नाम नहीं लेते, तू पप्पुए के याद करत है। ओकरे पिछुआ पड़ा रहत है, पता नहीं काहे समझ में नहीं होते। ई तोहरेन सही से बिगड़ा है लड़िका। ई जहाँ देखा तहाँ छुछुआत है, आ ई परेशान कइ देता है। तुहिन बर्बाद करतिया है का। एक दिन रोबू बैठ के तू मूड़े पे हाथ धइ के। का हुआ है अम्मा बाबू लड़त? चली देखी। अम्मा नमस्ते, बाबूजी नमस्ते। खुश रहा बेटवा। काहे लड़त हा? अरे लड़त का, वही पपुआ का जनी कहाँ गायब है, इनसे बतावत है, का यहाँ निकरा होए, जहाँ निकरा होए, तू का का करे का है? जहाँ जाती हुए गवा है आज। ए भगवती गाड़ू और चपराहा है। कहाँ गा है बेटवा? जहाँ रोज जाती। भगवती गाड़ू, तू का पिचाल करता उनसे? पिचाल कह के ऊकर देता, कहाँ गए हैं? ये आगे लगाओ जानत है, और कुछ सीखे हा तू? तुहिन बर्बाद करे नहीं हा। तो तुहूँ तो बर्बाद होइ जाता, जो पसरी रहा तू, खेते बारी बगिया ना जा सकते, बाग बगीचों में। हमका बोरा उठावा बड़ा बड़ा, उनका काहे झिल्लियो ना चाहिए। बताओ तिया। अरे तू न कटा, जाए दे, ई बुढ़वा तो तोका तोरब। नाही, तू यहू का बर्बाद कर दिया। बाबू सही कहा। बर्बाद कइन दे है, आज छोटका हो के बर्बाद अच्छा, ज्यादा चिल्लाया जिन, जाने, आपन जबान शुद्ध कर लिया। चला बेटवा, ओका बर्बाद करे दिया, एक दिन ये खुदे रोइहैं। हाँ। का बेटवा? का? ई पपुआ कहाँ जात, जो न वहीं बतावत रहा कि वहीं रोज जात, कहाँ जात? रात दिन फोन में बतलात रहत ही, रानी के पीछे पड़ा। कौन यार रनिया बेटवा? जो रानी कहत ही वही सुनत ही है, तबे बर्बाद होत है। ई बेटवा कैसे पकड़ा जाए, वो का कहाँ है? हम कैसे विश्वास करी कि उ रानी से बतलात? चला, जहाँ रोज जाती ना, चलो वहीं तुका मिलवा के लाए थे, चला। बेटवा यार, दिखाई देता तो आज उनका हम सुधारू दी। ठीक है, चला। चला बेटवा। जानो देर होइ गए का, पप्पू हमरे गुस्सइहैं भाई। जाने भैया सुग्गू। हाँ भैया। चलत ही रनिया से मिले यार, और ध्यान दे रहा यार भैया, कहू है तुरंते कूकी बोला। ठीक है भैया, तोहार पक्का दोस्त है भाई, तुहरे साथे धोखा न देब, जैसन कहू है तुरंते बोल देबे। हाँ, हम समझ जाबे, ठीक? हाँ, तुरंत भाग जाया। हाँ, और बोल दे जरूर। तुरंत बोल देब भैया। ठीक है? तोहार पक्का दोस्त है भाई। भाग्या ना भाई। विश्वास रहे तुमका यार। उठावा तो। आराम से। जल्दी उठा ले। हम लोग बाद में बतिया कैला। हम तोहरे बारे में बात कर ले ओके सहेलिया से। हमार बाबू चिल्लात हो सुबह सुबह, जल्दी करा बाबू। ध्यान दे रहा, ठीक है? ठीक है। क्या तैयार? हाँ। तुरंते कूकी बोला। अरे यार, इतनी देर होइ गई, अबे आए नहीं। और हमरे गुस्सा लागत यार, झाड़े फाड़े के बहाने आवे, इनसे मिले, तो पटकवाए दे, अबे आए नहीं। हमरे डर लागत यार बहुत तगड़े। रानी, बाबू। रानी, आई तो हैं। रानी, हम जानते हैं तू लाई है पानी हमरे बिना ना। झाड़े के पानी। झाड़े के पानी है? कब आई रहू? कब से आज बैठी है। और ठीक है सब? ठीक है। आज ये कहू रहन नहीं तो ओका लेके आए नहीं। दोनों दिन का रहन है, कंझावा, हम कहीं लखे रहे रहे। और सब ठीक है? खाना वाना खाओ? ना मारी जावे। हमरो बपुआ गोहरावत रहन, मगर हम पिछुआ कहीं भाग के चला आए। देर से आई है। बेटवा कौने जंगले का लई चलता है? वो जंगले में रहबे करत, चलो दिखाई। चला तो आज ससुर का बताई। कितना समय लगावत है यार, ये आवत नहीं ना। का बेटवा सुग्गू? काका? का बा कू रे? काका? अरे कू कू का बा, कुछ बताऊ भी का बा है? कहाँ है हमरे पप्पू? का बा कू कू रे? अरे काका। का बा कू कू, बताऊ भी, कुछ बताऊ भी का बा है? का बा है? बतावता है, वही एरिया में है का? हाँ, लागत तो है। का बा कू कू, कहाँ गा पप्पुआ? काका? अच्छा, अब समझ में आवा, बंद। चला बेटा। बप्पवा बैठा, देखा, रनिया के साथ। वाह। हाँ बेटा, वाह, या बाई, देखा, हाँ, रुका तो बैठा है। जानू रानी, रतिया में हमरे नींदे नहीं आवत, तोहरे नहीं याद सतावत है। अब बपुआ हमारे चिल्ला करत है। हम सोचत है ना, सारे कौनो दिन मार डारी और मार के सब बेच बार लिए, एक ठो छोड़ के भाई है, बहुत सारे बिहार देगी। अब बेच बार के दुनिया भाग चला जाए ना। का करबे, मार के लई चलबे, अउ का, मारब तो हबे उनका। सोचत है कि हुआ। बहुत बढ़िया सोचे यार। बाबू, बाबू। बहुत बढ़िया सोचे यार। आई केकरे घरे पे लौंडिया है, कहे, हे कहीं आओ। हियाँ, हियाँ के बाबू। बच्ची, बच्ची, बाबू। तू का यही दिन का पैदा करी ने, ये करता है आज देखे ना। आ एक जनी है, उनका कही तो कहीं है, यहाँ है तो दुआरवा मुहरवा का तो बाहर होई है, तू रात रात गायब रहत है। बाबू यही करत रहन, बच्ची आई रही, बतावत रही स्कूल के बाद। चला तू उठा पहले तो। बाबू मरवा, बाबू मरवा। अच्छे मारा बे। स्टाइल खराब जाए बाबू। उठ जा तू। चला, आज उनहू को बताई थे अब। तू ही सारे करे होगा। काहे वो का मारा थे रे? यही सार दुश्मन आहे माय। दुश्मन आहे? तू का शर्म नहीं ना, हमरे बुढ़ौती के, हमरे बुढ़ौती पे बेइज्जती करे आई, लौंडिया बाजी करता है, चला आज तो तू का बताई, का गोड़वा हाथ बाबू, हमका छोड़ देते हैं, बरवा सही कह ली, हमारी इज्जत बहुत है गाँव में। तो आज तो इतनी इज्जत है कि हमका सब पता है। छोड़ दे। चला घरे। सही से इज्जत से चला, चला बाबू। ये अब तू चला, चल चुप पे। अम्मा, ए अम्मा। कहाँ बा तू? अब अपने बेटवा के कर तू। अरे भाई रे, अम्मा। कहाँ गए रहे? इनसे पूछा का करत रहे? कहाँ गए रहे? यही तो पूछो नहीं, कहाँ गए रहे? बहुत हुआ, अब ओका मारा था, हाँ? आ, तू दूर ही रह, तू। अरे माई रे, मार डारे। देख, तू नहीं, अब पूछा दुलरुआ से अपन का करत रहे, अपन जिंदगी बर्बाद करता है, एक ही लौंडिया वहू के जिंदगी बर्बाद करता है, का जनी केकरे घरे के आए उरात। यहाँ लौंडिया का? आ हम आँखी से देखे, पूछू नहीं ललुआ से। हाँ। तू तो भगवती। वका का मारत है? वका काहे मारत है? वका नहीं समझा सकतू। यही छोटका है इनका तू दौड़त हूँ। नहीं, इहे करत है, इहे सब करत है। जे अच्छा बता दिए, वही का थांसत दिए लागत हूँ। उठ जल्दी। हमरे सीना मारे, हम उठ नहीं पाओ। तो मारे हैं। हम सारी जायदाद यही का लिख दिया, तू का हम कुछ दिया ना, तू का घर से निकाल दिया बेटा। अरे तू हट जा, दूरी से हट के बात नहीं करती। यही चाहिए थे। हमारे नाम पूरा लिख। बेटवा सब तोहिन का लिखा, बोका तो जिने मारू तू। छोड़ दू चुप्पे। चला। उठ, उठ बेटवा, उठ, उठ। अरे अम्मा। हमका मारे। करे गए रहे रे, सही मिले उले गए रहे। नहीं माई, हम गराई नाम तूरे। हम गिरत रहेंगे, बच्ची जात है, हम कहीं बच्ची मिल ली, आधा आधा बांटा जाए। बांटत रहें जाके, हमका पीछे से लात मारे, हमरे सीना पीठी पे माँ बारू चाल ले रहे। ई बतावा, या हमें का बतावत आई, हमरे आँखी के काजर काढ़त आ, हम इनका रंगे हाथ पकड़ीन। एकरा लड़का का हमका जरूरत नहीं ना, या घरे से भगाओ इनका। तो का खुदे बहिया हुए, तू का बहिया? अम्मी हो तो इज्जत करते इनके सारे के आँखी के काजर नहीं, अखियाँ निकाल ली तो भाई हो। यही दिन खातिर तू का पैदा करा गा है। अब भाई साहब। आज बुढ़ाए गए तो तू हमका भिड़े दौड़ता है, ये संस्कार सिखावत यहाँ तू है। का यार, वो काँव काँव करे हैं, सुबह से पूरा गाँव बटोर रहे हैं यार। लागत है सारे लड़त हैं का? अब देखी तो। चला। राम नाम चला जाए, मियाँ, बता देते हैं। का हुआ हो पप्पू? कुछ नहीं काका, ई सार राम गरीब हमका रोज मारत है। अरे यार, बाप के नाम लेता है, ये जब लिहा जा, ये सिखाए हैं संस्कार। संस्कार का करी, रोज मारिए तो। मारा जाबे करबा, गलत काम करबा तो। हमरे आगे उनके नाम लेता है अपने बाप का। लेबे भाई, तोरो ले ले सारे। प्रधान भैया यही बढ़ाए आई है, यह बढ़ाए दे सही कहा था। देखा, जब जब हम बताएं कि लौंडा बर्बाद होता है। उ लोग लेके आए नहीं, ओहू को भद्दा उतारे रहू। अच्छा, वो कुछ सुनबे नहीं। और का? काहे ते उ करत है? प्रधान और हम भैया। आवत हम सबसे लड़ जाई थी, सबके नाव ले ले गोहरउबे। कैसे मारे था? अब न मरिहैं। आ ज्यादा बोलबे तो तुम्हारा ज्यादा करबा यार, ये काम करबा तो ये महतारी हमको बर्बाद करते हैं, क्यों रहन लायक नहीं छूटी है, कुछ कहती। तू सारे हमरे मारे चला जाने हैं, मैं मारब तू को निकल जा। ये संस्कार सिखाया तो है, कहाँ से दुआर आएगा? हम ना बोलबू। कहाँ से तो है दुआर आएगा? अबहीं तोका डंडा ही डंडा मारब, तनी इज्जत करा करा। मत चुप रह, प्रधान नहीं मारा, सारे निपुर जाबे तू। ई सब तुम्हें सिखावत यहाँ जहर बहुत है जिंदगी में, चला इनके दुआरे से। अरे नहीं प्रधान भैया, तुम चला यार, क्या है? चला जा सारे नहीं भाई। चला जा, तू ये नहीं चला के रहा। सारे हम खुदे जाते हैं घर द्वार छोड़ के। बोले ना। कि घेघा पे हाथ तो नवे लगाया। भगवती गाड़ू, ये कहाँ मारे से क्या मारा? जब तालुक हमका आई कि गौवा प्रधान हो, ऐसा गाड़ा बोल के चला गए। ना, कह दिए बे। तोहरे दुआरे आवे लायक नहीं यार। वही तो। मतलब पूरा गांव बटोरे यहाँ कुल घरे मिलके ई काम करता है, एकदम नाश करे वाला है। और आज हमें दुआर दुए ना तो मारे सारे लाठी से। आवाज हम होता। अब भाग जा भगवती गौरी, भाग जा। एकटी बुढ़वा कहत रहा, हम ना मानते, तो कहा जा लग जा भगवती गौरी। प्रधानो की इज्जत धो दे, उ भगवती गौरा जा, जा पूरे गांव प्रचारे। अब हियाँ देखाए दी, भाग जा, चाहे परदेस चला जा, चाहे सरगे जा, भाग जा। जा तो अम्मा कबू जिंदगी में ना उबे तोरे घर, ये थूके ना उबे। अरे रहे हो, राम गरीब रहे सारे अकेले। तू महतारी ना हो, डाइन हो। डाइन हो। हम तो कहीं ना महतरिया सही है, मगर महतरियो माँ जल्लादिन है। करनिया बहुत याद आवत यार, मिल जाला जिंदगी। अब भैया का भा भाई? आ गया सारे सपोला। का भा भैया, कुछ बताओ का? सारे फंसा जा और इसको नहीं कहीं कुकी बोले, बोले हाँ। अरे भैया, कूँ कूँ करते हैं तो पूँ पूँ मुन जुटा रहे, कहाँ सुनाए तुमका? असल में बता रहे हैं, हमारे बाप आ गया है। हमरे सामने में आके खड़ा हो गए रहन, पूछत है, "कहाँ गा पपुआ, कहाँ गा पपुआ?" हम कहा थी, "कूँ कूँ", तो हम पूँ पूँ करत रहा। दोनों ग्राम भाग गए, चला। दूसर दाएं चिल्लानी सुनबे नहीं भैया। हमका वही रोडवा छोड़ देते, हम साधन पकड़े जाते ही परदेस। का बा भाई? कहा था साइकिल से बहुत दूर रहा, पहुँच ना पाए गौर गणेश स्टेशन। ये मोटरसाइकिल लावे पड़े, ठीक नहीं है। ट्रेन छूट जाए तो है। फिर जा, फिर जल्दी लेके आओ मोटरसाइकिल, हाँ? ठीक है। जल्दी जा। जल्दी लेके आओ, रही ठान रहा। हाँ, ठीक है। मैं कहा पैदल चला मजे मजे। अरे आओ, हम इंतजार करते हैं। अरे रुको, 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 रुको। रानी, अरे रानी, अरे रानी, हम जाते हैं परदेस। कहू आवत है यार। हम तोरे बिना कैसे रह पउबे? रानी हो, महू न रह पउबे, हम जाते ही कमाए, हम इंतजार करू, हम कमाए के हुए, ठीक है? हम खूब पैसा कमाए के, तुझसे बियाह करबे जरूर। जा रानी, बाय बाय। रानी, बाय बाय। बाय बाय रानी। नहीं आई ना? भैया हमका छोड़ दे, ट्रेन है तो हम चला जावे। हाँ भैया। जैसे होए हाल चाल बतावत रहा, हम जात है खूब कमा के लौटब, ठीक है? ठीक है, फोन वोन करे जाए पीछे। हाँ, फोन वोन करबे हम। जात है खूब कमाओ, खूब कमाओ, हम अपने बाप को दिखाऊ। दिखा दहा अपने गाँव में कि हमहू कौनो मनई यही। हाँ। सबसे बड़ा आदमी बन के आया लौट्या। ठीक है। नहीं दोस्ती फिर भुला जाया। ठीक है भैया। चलो भैया, चला, ट्रेन आ गया, नहीं छूट जाए। जा फिर जैसे हाल चाल हुए बताया, हाँ? ठीक है भैया, फोन करे जाए बीच बीच, हाँ? ठीक है। तो यार, हियाँ बड़ी बड़ी बिल्डिंग है, दुकान तो बहुत दिखाती है, काम मिले। महाराजा मार्केट अंधेरी। चला पूछी, कहूँ काम वाम खाली हो तो ली। भैया नमस्ते। हाँ नमस्ते, क्या मांगता बोल? कुछ मांगत नहीं साहब, काम मांगत ही। बहुत दूर से आवा ही, बहुत गरीब ही, 2000 किलोमीटर दूर से आवा ही, हमका काम दे दिया साहब। तेरी लैंग्वेज कैसी है रे? अच्छा, तू बिहारी लगता है मेरे को। नहीं साहब, बिहारी नहीं, हम यूपी से, यूपी से, जिला अमेठी गौरीगंज। तू मेरे को चूतिया लगता है। चल इधर से निकल, निकल, निकल इधर से, सुबह सुबह आ जाता है, निकल। ओए हीरो, इधर आ, इधर आ, इधर आ। साहब, हमको बुलाओ था का? हाँ, इधर आ। हाँ साहब। तू मेरे को आदमी ठीक लग रहा है। 8500 रुपये मिल जाएगा, खाना पीना रहना ही मिल जाएगा। चल काम पे लग जा। ठीक है साहब, ठीक है, ठीक। काली मार्शल, काली बोलेरो, काली बाटे थार। पप्पा हमरे बाटे विधायक, हमरे बा सरकार। साहब। हाँ, बोल। साहब, एक साल हो गया मेरे को यहाँ पे, अब मेरे को गाँव जाना है यार। गाँव जाना तेरे को? हाँ, आज ही जाना है, बहुत गाँव वालों की याद आ रही है यार। कितने दिन में आया घर से? साहब, आ जाऊंगा बहुत जल्दी। तू तो चेंज हो गया रे, वहाँ से आया था कैसे बोल रहा था, यहाँ कैसे बोल रहा है? एकदम हीरो हो गया। साहब, आपने सब बदल दिया साहब, दे देना, रोकड़ा दे देना। हाँ, साहब। रोकड़ा ले ले, पर जल्दी आना घर से। ठीक। बबुआ सास बम्बई चला गए, एक साल होइगा, कभो एको दाईं फोन करिस नाही, एक दाईं याद नहीं करिस कि एक दाईं हमार दोस्त हा गाँव में, लाओ फोन कर दी, बात कर ली, हाल चाल ले ली। अरे यार, गाँव जा रहा हूँ, थोड़ा अपने मित्र सुग्गू से बात कर लूँ यार, कैसा है वो बता दूँ, स्टेशन पे आ जाएगा। केहके फोन आवत है यार, नवा नंबर आटे तो। Hello, hello. Hello, अरे कैसा है रे तू? कौन आटे थे? अरे यार, मैं बोल रहा हूँ मैं। अरे तू यार पहचान नहीं रहा मेरे को? पप्पू, पप्पू। अच्छा, पप्पू बोलत हा। अरे यार, कैसन बोलत हा यार तू? बदल गया तू यार, जाके बम्बई। इधर ते कैसन बोलत हा? गाँव वाला भाषा बोला, जहाँ पैदा भया हा, उ वाला बोला भाषा। अरे चल ना यार, छोड़ तू सब बात छोड़, सुन ना, एक खुशी की बात सुन ना, मैं आ रहा हूँ गाँव, सच्ची में आ रहा हूँ गाँव, और मेरे को ना परसों स्टेशन पे मिलना तू। चला ठीक है भैया, आवा परसों जो ना मिलबे स्टेशन पे, ऊपर जैसे ही पड़े तो होगा। अरे यार, सुग्गू कहीं दिख नहीं रहा यार, साला कहीं दिख नहीं रहा यार, उसको पता नहीं कि मैं आ गया। ये यार, सुग्गू किधर गया यार? कहाँ गवा ये? सुग्गू! अरे सुग्गू, कैसा है रे तू? अरे ठीक है भैया। और? कैसन बदल गया यार तू? अरे यार। हीरो लागत है यार। अरे यार, लग रहा हूँ ना। हाँ यार भैया। अब कैसा है तू रे? बहुत अच्छा है भैया। यार, इतना काला पड़ गया रे। हाँ, वो बेसन चल रहे हैं ना, बेसन छीट के होता है। ओ, किस चीज से आया तू? मोटरसाइकिल से। अरे चल, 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 चल। गेहूं बेच के तेल डलवाए, फिर आए हम कहें रिसीव करी भैया। अरे साला, तू चल भैया। बचपन का साला नीच है रे, अभी तक पैसा नहीं है ना भैया। अरे साले, चल ना, चल नीचे चल, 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 चल। तेरे को पता है ना रे सुग्गू? हाँ भैया। वहाँ बॉम्बे में अपनी शॉप हो गई है, चप्पल जूतों की बहुत बहुत बड़ी शॉप है। कतहूँ लंबा हाथ मार रहा है भैया। ये नहीं यार, अपनी मेहनत यार, अपनी मेहनत। मेहनत से? तू साला यहाँ का ऐसी गाड़ी रह गया ना यहाँ पे, तू साला यही गेहूं बेच, चावल बेच, अपनी खर्चा चला, तू साला काला भी पड़ गया है ना। हाँ भैया, बेसन उचारत रहिन है, बेसन छीट के तो आइन, हम कहें पप्पू आवत है, उनका रिसीव करे जाएगा। वो अपना पप्पू नहीं, वहाँ का नाम दूसरा हो गया, पप्पू भाई बोल, पप्पू भाई। भाई? हाँ, पप्पू भाई। लेकिन गाँव वाला पप्पू नाम रहा ना भैया। तेरे को बता रहा हूँ ना रे, पप्पू भाई बोलना मेरे को। चल। ठीक। ओए, रुक ना, रुक ना, उधर कहाँ जा रहा है यार? इधर चलना है ना। अरे भैया, ये हमन की तू चला गया तो उसे मम्मी पापा सब बेच लेहन, अब भाड़ा पर रहत ही उधर। कहाँ? दूसरे गाँव में रहत। पूरा घर बेच दिए? सब बेच देहन। चल तू चल, चल तू, मेरा मूड भी खराब हो रहा है। यही मा तोहरे मम्मी पापा रहत ही। यही? हाँ। यही है सुग्गू? भैया, भैया। साले ऐसी गार, काहे का भैया रे? काहे का भैया? साले पूरा घर तेरी वजह से बर्बाद हो गया। काहे का भैया रे? यह बेटवाइस वाला घर। ये कौन भाषा बोलत है यार? ओए, तू बात ना कर। वो बुड्ढा बुड्ढी किधर है रे? अंदर आए। चला देखी तो के आ चिल्लात है। ई तो पप्पू बेटवा है का आया हो। मम्मी नमस्ते। और कैसी है तू रे? ओए बुड्ढे, साले, लग रहा है तू घर बेच के? आई कैसे बोलत है, कौन सहूर लेके बोलत है? आ का करी बेच न ली तो? ओए, मेरा हिस्सा दे देना तो बता रहा हूँ मैं तेरे को। एक इतना पैसा लाया था, मैंने सोचा था चल के घर बनवाऊंगा, वहां से ऐश करूंगा। इसके चक्कर में तू पूरा बेच दी। मैं जा रहा हूँ बुढ़िया, और सुन लेना, अब की बार आऊंगा ना तो पिस्टल लेके आऊंगा, सबको दागूंगा। और तू खून के आंसू रोएगी इसके चक्कर में। दिख न जाइयो मेरे को कहीं। अरे जा, जा। तेरे को मार डालूंगा मैं। अरे तू जा भी हियाँ से, आए उड़ा दे हमका सबका। अल्लाह रे, सब जुअन बच्चे। ओ बुड्ढे, मैं जा रहा हूँ। चला जाए अब हमारे हियाँ से। समझो।